ए चाचा, चाचा हो, चाचा। का भैया? आज हम आपन जन्मदिन मनावत ही, चला आया। जन्मदिन मनावत है? हाँ। चल ठीक हो, चला आई। घरे मत आया, फाइव स्टार होटल में मनावत ही, हुआँ चले खाओ। होटल में मनावत है? हाँ। का रे सारे, इतना बड़ा होटल में का मनावत है, घरे मना ले होते। अरे चाचा, पैसा कमाए के आजे हम आए, हम सोचे अपने गाँव वालन के साथे फाइव स्टार होटल में आपन जन्मदिन मनाई, और तू कहता घरे मना ले होते। झूठो में सरऊ पैसा बर्बाद करत है, इतना बड़ा होटल में जात है जन्मदिन मनावे, गाँव में मना ले होते। मर्दवा कमात का करे, जहाँ सांसद, विधायक, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री मनावे लेन जन्मदिन, वहीं चलब आपन जन्मदिन मनाइब। चल ठीक हो, आइब हम। फट से आवा तैयार होइके। ठीक हो। कपड़ा वपड़ा पहिन ले, वैसे मत आ चुतियन की नाय। नहीं भैया, जवन बात तवन तो पहिर के अइबे करब। ठीक हो। हे जुगनू चाचा। का रे भैया? आज हम आपन जन्मदिन मनावत ही, अब चला आया। जन्मदिन मनावत है? हाँ, अब फाइव स्टार होटल में मनावत ही, घरे मत जाया। बढ़िया कपड़ा वपड़ा पहिन के आया, सांसद, विधायक, मंत्री उंत्री सब जने रहिहैं, नहीं तो कहिहैं सारे गाँव गँवारे रहिहैं एकदम। फाइव स्टार होटल में इतना बड़ा बड़ा मनई आवत हैं? अरे मर्दवा, पैसा कमाती, कौनो लल्लू पंजू मनई है का हम? चल, हम आई अब टाइम से। तनकी जल्दी आवा। ठीक बा। ए झिंगन। का? ये सारे साइकिल चेन चढ़ावत है, आज हम आपन जन्मदिन मनावत ही, बस चला आए। ठीक हो, चला आई जा। देखे, बढ़िया कपड़ा वपड़ा पहिन के आए, फाइव स्टार होटल में आपन जन्मदिन मनावत ही, ई फटी जलवन यहाँ पहिन के मत चला, बेइज्जती करावे हमार। अरे यार, बढ़िया पहिन के आई। ठीक हो। का रे यार, सोनू कत्तो लौकत ना है, चला गएन का? बुलौते का है? सोनू, ए सोनू। का रे लड़का, तोने चिल्लात है, आयल ना का सोनू? नहीं चाचा, वहीं लौकत तो ना है कत्तो। बुलाओ। ए सोनू, सोनू ओ। का चिल्लात है बे? अरे मर्दवा, चलबे ना? रुक, अच्छा तैयार हो जाई, आवत है। चला। का रे सारे, ई कुल पोत के कहाँ जात है? अरे चाचा, फाइव स्टार होटल में चलत ही जन्मदिन मनावे, चूतिया के नाय थोड़ो चलब। नहीं, बहुत बड़ा पढ़ा लिखा तू लागत है, चला। अरे झिंगना यार, हम तो केकवा भुलाइए, जो बाजार से केक लेता तो। फाइव स्टार होटल में चलता हूँ, केकवा ना मिली? सारे वो सस्तुआ केक दइया, यही पकड़ 10 रुपया, जो बढ़िया केक लेके आओ। 10 रुपया कौन केक आई? अरे सारे, एक नंबर केक मिलेगा भर से। पैक मर्दवा नहीं तो। लेके आओ सारे, तो पगला मत। चला, चला। हे भैया, तोहरे फाइव स्टार होटल में हमें जन्मदिन मनावे का। मना ल भैया। कितना पैसा लेबे? 1 घंटा के 1 लाख रुपया। 1 घंटा के 1 लाख रुपया? और तब का है? सोनुआ सारे, पीछे मत हट, अब ओखरी में कपार पड़ गई बा, पहरुआ गिनती मत कर, चल जवन होई देखा जाई। ठीक चाचा। चल सोनुआ, केक काट। को चाचा, हियाँ लाइके हमसे केक कटवावत है अब? सारे तोरे बदे ऐसे बढ़िया फाइव स्टार होटल कतौ मिलबे ना करी। काट। सही कहा था चाचा। बहुत बड़का पैसा वाला भाई है तै। अरे सारे झिंगना। का? घरे सारे काम धाम कुल खतम होइयो, गर्मी बहुत ज्यादा पड़त हो। हम तो कहत ही चल सारे कुल्लू मनाली घूमे चली, वहीं झरना उरना हो, नहाई जाई वहीं। कुल्लू मनाली इतना दूरे का कर जाबा, चला मत वहीं लुल्लू मॉल में नहा के चला आवल जाए। इन्ने सारे ये बैठ के बतियावत हन, कौनो काम धाम इन्ने करबे ना करिहें, इन्ने कौनो काम जरूर हमें लगावे के पड़ी, नाहीं सारे ई बहला होइ जइहें बतियावत बतियावत। कमवो कुल खतम होइए हो, कौने काम में लगाई इन्ने के, कुछ न कुछ तो इन्हें लोग से करवाही के पड़ी हमें। अरे सारे, लुल्लू मॉल में नहाए जाई जाला? का रे सारे, तोने ये बैठ के का करत है? अरे। बैठ के का करत ना है बाबू, हमने घूमे जाए के प्लान करत है। घूमे ना जाए का, चला कुछ काम धंधा करत जा, घूमे जात हैं, सारे प्लान बनवत हैं। को मर्दवा, कौन काम हो, कुल काम तो खतम होइए। ए सारे, अब कौनो काम है ना हो, काम खतम होइए अब। कहाँ कौनो काम हो? चल हम बतावत हैं कौन काम करे का, सारा उ लोग कौन काम हो, घूमे जा, उठ सारे। बैक मर्दवा। बैक मर्दवा करत हैं। यही देखा तोने सिसोटा कुल छिटकल बा, उठा कोई गांजा। अपने दिए रखवाए रहे ना? रखवाए रहे त अपने त कहा था को पर गाज। बैक मर्दवा। भाग रे। काम धाम ना करे सारा उ लोग घूमे जात हैं। गाज हाली हाली। वह कमवा दोहरा तेहरा करवावे ला खाली बस। नाही घरे काम हो करबे ना दोहरा तेहरा। एक दाईं जहाँ फेंक देबे चीज वहीं पड़ल रही। अब का करी? अब का करबे, चल बताओ थई ने। ए झिंगना। का? तै भैया शमसू के यहाँ चला जाओ, देख शमसू हैन घरे। ठीक हो। तै जो हो भूसा उठाओ रे। को मर्दवा, अपने भुसवा रखवाए रहे वहीं? का रे सारे, रखवाए रहे तब छाहे रखबे कि बरसी ही भीजी भुसवा। बैक मर्दवा। बैक मर्दवा करत हैं सारा। दूध एक एक लोटा पिए के चाही, भूसा रखे को गाल फाटत हो। शमसू चाचा, ए शमसू चाचा। बाऊ ना हैं। कहाँ गए हैं? पता न कहाँ गए हैं। चल ठीक हो। हे बाऊ। का रे? कुल भूसा उठाए के रख दे, अब का करे, उहो बता दही लागे। भूसा रख दे, पहाड़ तोड़ दे, बतावत है ने काम के कमी बाय। ए बाऊ, शमसू ना है घरा। शमसू ना है? ना। चला बा तो नहीं आवा। कहो काम त कौनो हइये ना हो, कौन काम इन्ने सारे से करवाई, काम ना करवावत है, तेन्ने सारे घूमे जाए बदे अब पैसा मांगिहैं। चला तोने उ काम करे के रहा दे, अब तोने एक दूसर काम बतावत है हम। बा मर्दवा। ए जुगनू। का चाचा? तोहसे एक ठे बड़ा जरूरी काम रहा भैया। बताओ चाचा। ए हरिया ना बतावत है। का रे सारे झिंगना, बाऊ का करत हन, कुछ समझ में ना आवत हो हमरे। यार, हमरे खुदन समझ में आवत हो। पता न का बतियावत हन, अब जुगनू जाए के। चाचा, ई खड़ा रहा, हम लइके आवत हई। ठीक हो, लइके आओ भैया। ले चाचा, 50-50 हजार के चार गड्डी बा, पूरा 2 लाख रुपया हो। अरे सारे झिंगना बाबू पैसा के व्यवस्था कर लेन, लगत तो हमने घूमे जाए बदे देइहें। ठीक, हम जात ही अब। पैसा दे हमने के? पैसा दे सरऊ लोग, घरे कौनो काम ना रहा, इनके किहाँ तो लोग हम गिराई दाई दे आई। चूतिया सरऊ लोग, घूमे जाबे, पैसा हम घरे से दे, पैसा ले ले, अब खटा ही तोहन लोग। चला रे, अंदर चला। कैसन गड़िया पैदल लेके आवत है रे भैया? बा कमर दवाई गाड़ी है ससुर कहीं पनौती है, जब जब लइया कतो तेलवे खतम होइ जाई, कतो पंचर होइ जाई, कहीं चैन उतर जात हो। करे सारे, 1.5 लाख की नई गाड़ी हम खरीदे, त पनौती बतावत है। 1.5 लाख के हो चाहे 20 लाख के, बेच खटावा पहिले हमरे आँखी सामने से। बेच खटावा? हाँ। ले चल सारे, बेच दे, ले चल। चला। सारा उ नहीं पनौती हो, ले चला बेच दे। चढ़ा तब पता चली। करे भैया, ढकेल के लाई चलत है, कहाँ बेचबे गड़िया? हमें का पता कहाँ बेच जाई। करे सारे, पहिले कौनो ग्राहक देख ले होते तबे ढकेल के ले चलते, कहाँ एके ले चलबे? को बाबू, जौने एजेंसिया पर से गड़िया नहीं ले रहे, अगर ओकरी किहाँ ले चलब तो उ ना लेई? चल अच्छा, वहीं ले चल। ई खड़ी कर भैया, चल देखी लेत है कि ना। चला। खड़ी कर दे। आओ। चाचा, एके पोंछ के जितनी गाड़ी है, कुल लावा बाहरे शोरूम में खड़ी कर दा। ठीक बाटे। हे भैया। का हो चाचा? 2 महीना पहिले पल्सर गाड़ी हम तोरी किहाँ से लइके रहे, उ हमें सूट ना करत भैया, जहाँ तहाँ तेल खतम होइ जात बा, जहाँ तहाँ पंचर होइ जात बा, हम गड़िया बेचवइया हई। अरे चाचा, एमे सूट करे वाली कौन बात हो? कांटा लगी त पंचर होइ जाई, जब ढेर चलेबे तेल खतम होइ, तेल ना डलेबे तेल कहाँ से रही ओमे? राजू, हमार लड़का डांटत बा, कहत बा एके बेचा, ई कबाड़ गाड़ी लेके आए है, पनौती हो, गाड़ी ना हो, ओके तू ले ले भैया। तो बेच दे, हम तो ले ही लेब। कितना देबे? पहिले गड़िया देखावा। चला देख ले। चला। देख ले भैया, ये हमार गाड़ी हो। को हो चाचा, एक एक मर्दबा चलाए, तू कांच निकाल ले है यार। को भैया, 2 महीना में कितना कांच निकाल ले? ये हमार लड़कवे चलाए, जौन चलाए। अरे, 2 महीना में चलावा, चाहे 2 दिन में चलावा चाचा, बहुत गाड़ी चला लो तोहारी। तब का करी बतावा, एके खरीदा तू कैसो? हम 50% पे लेबे के चाचा। 50% मतलब? 50% मतलब ये, कितने के ले रहे तू एके? 1.5 लाख के। 1.5 लाख के? हाँ। तो हम 75,000 देब। को भैया, 2 महीना में आधा पैसा हमार काट लेबे? अरे चाचा, गाड़ी अगर शोरूम के गेट से बाहरे निकरियन, 50% ओकर रेट कट जाला। रेट कट जाला? वो तो तोहार 2 महीना चलाए के बाद हम 50% पे लेते, तोहरे ऊपर बहुत बड़ा एहसान करत है। चला ठीक हो, ले ले। अब ले चाचा, है तू अपन पैसा पकड़ा, 50,000, 25,000, तोहार 75,000 होइए। को भैया, ये कौन गाड़ी है? ये बुलेट हो चाचा, बुलेट। बुलेट है? हाँ। करे झिंगना, बुलेट लेबे? ले ले बाबू, और मजा देल चले में। फिर सारे बिहाने ले कहिबे, कहिबे पनौती हो, तेल खाई जात बा, पंचर हो जात बा। नहीं बाबू, पंचर ना होती जल्दी। कितने क हो भैया, ये तोहार बुलेटिया? ये चाचा 3 लाख के आवल है। 3 लाख के? हाँ। तनी गेटवा बाहर निकलवावा। चाचा, तनी बाहर निकाल देता। ठीक बा। देख ले चाचा, गाड़ी बढ़िया बा ना? गाड़ी बहुत बढ़िया है। 75,000 तू रुपया पकड़ा, 75,000 रुपया इनके खाता में डाल। को चाचा, 75 75 1.5 लाख भय ना, गड़िया 3 लाख के हो। को मर्दा, तोही कहत रहा, शोरूम के गेट से बाहरे जब हो जाला, त आधा रेट हो जाला ने। सही कहा बाबू। चल, अब बुलेट चलाई जाई। भागा सरऊ, तू कहाँ तक भगबे? मार के आज हाथ गोड़ तोड़ लाइब तोहार हम। चला, कहाँ तक जाबे? आज सरऊ या तोहई रहबे या हमही रहब। कहत है झिंगना सारे, रुकियन डंडा खींच के मार देब, कुल्ला सुल्ला छटक जाई सारे। का भाई चाचा, कैसन अपने लड़का के दौड़ाए है? अरे मर्दवा, देखत है दुनिया के लड़का काम करत है, ई सारा हमरे छाती बैठ खाली खात बा, एक पैसा काम ना करत बा, ये दौड़ा ही मारत है सारे के। मर्दवा, एके सारे के भेज दे हमरे साथे, रोज हमरे साथे मर्दवा 10,000 रुपया कमाई। ऊ सारा कत्तो ना कमाए पाई भैया, एकदम निकम्मा निकल गया हो। रुका, हम बुलावत है। ए लड़के, ए, यहाँ आओ, यहाँ आओ। मर्दवा कमाई, खूब कमाई, घबरा मत तू। अरे सरवा। रुक यार, रुक, काहे मारत है? तैं हमरे साथे काम करबे? हाँ भैया, करब। तोके सारे रोज 10,000 रुपया मिली। 10,000 मिली? हाँ, 10,000 मिली। चला, हम आजे चलत हई। खाली तोके जाए को, आवे को बस। ठीक बा। एके लिया जात ही हम चाचा ने। तब ठीक है भैया, लिया जा। अगर तू कमवाए देबे, जान ले हम तोहार गोड़ धरब, बहुत बढ़िया हो जाई। अरे चाचा, कमाई, तू घबरा मत, चल लड़के। सरवा जान भी वाइल हे बा, जाए कैसो कमाए धमाए। ओहो यार, ई कहाँ लिया चलत है तू? अरे सारे ते चल, तोसे काम करे से मतलब हो, चिल्लाबे कहाँ लिया चलत है तू? चला। कहो मर्दवा, तू हमसे कवन धंधा करइबा, ई खंडरिया खंडरिया लिया चलत है? सारा 10,000 रुपया फोकट के ना आवत, आवा चुपचाप। हे मैडम, माल दा। हम तुम्हें उधार ना देबे माल। काहे? तोहार 2 करोड़ रुपया पहिले के उधार हउए दे है। 2 करोड़ रुपया तू कल ले लू, हे आपन नगद पैसा 1 करोड़ रुपया पकड़ा, हमें 1 करोड़ का माल दा। हाँ, लेकिन उ 2 करोड़ रुपया अगर बिहान ना दे, तो माल अगली दांत हुआ ना दे। बिहान हम कौनो भी हाल में तोहे पैसा दे देबे। हाँ, ओ ठीक है। मर्दवा, ई कौन धंधा करता है झलिया मुँह मेहरारू साथे? झिंगना साले, तोके पैसा कमाए से मतलब हो, ज्ञान लेबे हैं। हे बैग पकड़, चल फट से बाहरे। ओ भी बैगवा का करी? हाँ, अब देख हमार बात ते कान खोल के ध्यान से सुन ले। तोके ही जंगल झाड़ी मा की घूमत घूमत जाए क हौ, आगे जाबे एक ठे हाईवे पड़ी, हाईवे के बगले पुलिस चौकी बनल हो। पुलिस चौकी बहुत ढेर के पुलिस रही है, वहाँ तोके डेराए के जरूरत ना हो, एकदम सीना टाइट कइके जाए। पुलिस चौकी पीछे से जब तक निकलबे, वहाँ एक ठे हमार आदमी पुलिस बन के खड़ा रही, तोके ही बैग ओके पकड़ाए देवे क हौ और चुपचाप चला आवे क हौ। तू ना चलबे? नहीं, हम ना जाब, तू ही जाबे खाली। ठीक हो। अरे सरवा, ई तो बहुत पुलिस है, पुलिस के बीचे में से निकलब तो नामुमकिन है, लेकिन मालिक कहे रहे सीना टाइट कर जाया, कौनो टेंशन मत ले। हाँ, हमें लगत है पुलिस चौकी डाक यही है, एक ठे पुलिस लौकत है, नहीं देवे का। ले साहब। तनी यहाँ बताओ। चला। ये लड़का बा हो? अरे साहब, ये लड़का ना हो, गांजा अफीम चरस के बहुत बड़ा तस्कर हो। कहो मर्दवा गजवा, हमसे तू बेचवावत, हम तस्कर है? साहब, हमें पकड़े हैं, तुम्हें पकड़े हैं। अब तुम्हें सारा हम बतावा कि तस्करी कैसे करी है ना। तस्करी करबे सारा, तस्करी करबे, तस्करी करबे सारे, तस्करी करबे गांजा के, तोहार सारा हम जिंदगी खराब कर देब। अब तोहार जिंदगी हम ले लेब। उठ सारे, चल, चल थाने में, उठ। साला गेहूं के दवाई करे लगभग एक महीना होए वाला बा। जब ना दावत रहे, सब जनी नाचत रहन, कहत रहन, "बड़का ट्रैक्टर वाला बा है।" साला अब हमार किस्त जमा करे को कि दवाई देवे के ये ना होत बा। ए जुगनू चाचा, जुगनू चाचा आया हो? ए चाचा! का मर्दवा चिल्लात है? लावा दवाई के पैसा तो चिल्लात है। कितना भयल बाटे? 18,700 रुपया। इतना कैसे होई भैया? इतना कैसे होई? चिल्ला मत। 25 जगह घुमाए घुमाए दवावत रहे, पच्छू के दाएं दा, पूरब के दाएं दा, टेढ़िया के दाएं दा, होई ना? चला बिहान लाई तोहार पैसा पहुँचा देब। बिहान ना, हमार पैसा अब्बे दे, हमार ट्रैक्टर के किस्त जमा करे क हौ। एहसान ना करे बेटा हमरे ऊपर जौन मांगे आयल हमरे घरा। अरे मर्दवा, एहसान ना करे, 10 दिन तो तोहरी के हम अपन पैसा छोड़े है। चला अगले सीजन में लाइके दे देब। अगले सीजन में ना चाचा, हमें अब्बे चाही। अरे अब्बे कहाँ दे देई? अब्बे ना देबे तो बिहान हम आइब, अगर बिहान हमार पैसा ना मिले तो ठीक ना कही, बता देते। अरे मर्दवा पेड़ थोड़ो लगा बाटे, लाइके तोहे दे देई। तो ना देबे तो हम घर में तोहरे ताला मार दे, बिहान भी नहीं है हम आइब। ए लट्ठू चाचा, लट्ठू चाचा आया हो? ए लट्ठू चाचा। का चिल्लात है मर्दवा? कहाँ है तोहर बाऊ? बाऊ ना है। बाऊ ना है, तोहरी के हमार 25,742 रुपया दवाई भइल, पैसा दे। के दे पैसा? तू दे, तोहर बाऊ दे, और के दे मर्दवा? बाऊ अइहैं, बाऊ से मांग ले, हम पैसा ना दे पाई। काहे ना देबे बे? अरे राजू, हम काहे देई? तू ना कहे ट्रैक्टर बुलावे बदे? ट्रैक्टर बुलावे गए रहे, हम बाऊ कह रहे हैं, जो बुला ला, तो गए बुला लाए। पैसा देवे वो बाऊ कह रहे हैं। पैसा वैसा देखा, हम ना दे पाई, हमसे खेती बाड़ी से ना मतलब, अगर तू कुछ बेचा तो हम भले दे सकीला पैसा। भले दे सकीला पैसा, बिहान अगर नहीं देबे, ठीक ना कही, बता देती हम। जा, मर्दवा ना दे पाई, जा। तो सरवा के पैसा हमार देवे चाहते न हो, आज हमार किस्त के आखिरी डेट हो, अगर हम किस्त ना जमा कर पाई तो हमार ट्रैक्टर भाई खिंचाई जाई। का हो चाचा? अरे मर्दवा, खनवा मत चोरावा, हम खाना खाए ना आई, जौन तोहार गेहुआ दारे, हमार दवाई बाकी, हमार पैसा दे, हम चली। दिन भर सभा वाला नजीरा देला, हमार पेट पिराला। हाँ, तू पनीर पुलाव खाते और सब गोबर खाता ना, नजर आ जाला। गोबर खात बड़ा गाय है। कै रुपया हो तोहार? 30,000 रुपया चाचा। 30,000? अरे चाचा, हाथ जोड़त ही, नाही मत करा, हमरे ट्रैक्टर के किस्त टूटे वाली हो चाचा, आज लास्ट तारीख हो। अबे रहा तो हमरे 15,000 रुपया भैया, हमार लड़कवा कूलर खरीद लाए, काहे बाबू तू गर्मी मरत है यार? हाँ, तू गर्मी मरत है, अपने बदे कूलर खरीद लिया, हम सारा खाए बिना मरत है, हमार पैसा ना देबे। यार ना हो हमरे त का करी? हाँ, हम तोहार बुलेटिया लइके जात है, हमार पैसा देबा, तोहार बुलेट लइके देब, नहीं ना देब। अरे सारे बुलेटिया का करे ले जाबे, कैसे हम आई जाब करता हूँ? आवा जा चाहे मर जा। हम कहा था ये सोनुआ, बुलेट हमार मत छू सारे। ए झिंगन, झिंगन आया हो? का है वो? कहत रहे ना कुछ बेचबे त हम खरीद लेब, ये हम गाड़ी बेचत है, लेबे? गाड़ी बेचत है? हाँ। कितने के बेचत है? कितना देबे तू बतावा? एकर हम 50,000 दे देब। लावा 50,000 नगद दे, मर्दवा हम जाई। लेकिन चोरी ओरी तो ना हो? नाही, चोरी के ना हो भैया, घरे के गाड़ी हो। हला ले जा। पूरा 50,000 हो ने? 50,000 पूरा हटाइए थे। ठीक भैया। चाचा, ये अपन 20,000 रुपया पकड़ा। तय हमें कैसन 20,000 रुपया देते? हम तो पैसा की व्यवस्था करत रहे, आज तोके 30,000 रुपया दे के अपन बुलेट लेके आई। एजेंसिया वाले हमारे ट्रैक्टरवा खींचे हैं, तब हम तोहार बुलेटिया 50,000 में बेच दे, 30,000 अपन ले ले, 20,000 तो दे दे। अरे साले बुलेटिया काहे बेचे हमार तय? हम अपन ट्रैक्टरवा खींचवाई ना बेचब। जा सरऊ, आज बात तोसे दवाइबे ना करब। हम तोहार दइबे ना करब। जोताई उताई कुछ ना कराई सारे तोसे हम। मत करवा जा। झिंगन भाई। भाई। तो चल अब अपने घरे, हम जात है अपने घरे ने। ठीक बा भाई, ठीक। बिहान बिन नहीं मिलब। ठीक है। ठीक भाई। का रे साले कुकुरा आ, ये छेड़ी के मुँह पीक सरऊ गिरत परत घरे आवत है। ओहो सरऊ, अबहीं दूधे दाँत तोहार ना टूटा और शराब पियत है तू, कुत्ता सारे। तोसे हम एकदम परेशान हो, ये मन का मारी नहीं सारा जन्मता मर गयो तो ठीक रहा। तोके सारे हम घरे में नहीं रहा देब, निकल घरे में से। तोके निकाल के हम का करब, पहले जुगनू पूत से मिल के आवत है। का रे सारे कुकुरा पी के आई है? हाँ बाबू, पी के आई है। ये सरऊ गिरेला उठाई ना तो ही मर जा तू गिर के। जुगनू, ए जुगनू, निकरा मर्दवा बाहरे। का चिल्लात है मर्दवा? कहो मर्दवा, बेवड़ा लड़िका पैदा करे है, उ सरवा हमरे लड़िका के शराब पियाइ देहे, गिरत परत तू कैसो घरे पहुँचल है। और ई सरवा का करत बा देखा? अरे, ई तोहार लड़िका हो, एके शराब पियावा चाहे भांग खियावा, ई सरवा हमरे लड़िका काहे खियावत पियावत बा? तोहार लड़िका हमार लड़िका के बिगाड़े बाटे। मर्दवा हमरे घरे एन देखाई, इहे कहियो हमरे लड़िका के साथे, मार सरऊ के हम कपार फाड़ जाई। ये सारा लइया, लइया, ओके पियावत बा, कहते हैं, हमार लड़िका पियावत बा। हाँ, तू अपन लड़िका संभाल ले, हम अपन लड़िका संभाल लेब। आज के बाद संभाल लेहा, तोहार लड़िका हमरे लड़िका के साथे देखाइए, तो सारे जान से मार देब हम। हमहू तोहरे लड़िका के जान से मार देब, अगर हमारे लड़िका के साथे तोहार लड़िका देखाइए तो। एके समझा लेहन, बहुत बुरा होई जुगनू भाई। हाँ, जा हम समझा लेब, तोहू समझा लेहा। करे सारे, अबहिन तक त यहाँ गिरा पड़ा है जुगनू बाप पूत के, ऐसी तैसी हम कह के आवत है। अगर उनके लड़िका के साथे तू देखाइए सरऊ, तो जान से मार देब। उठ सारे, बैठ, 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 बैठ सारे, हम बाइक लेके आवत है, जो देश परदेश कमाओ, घरे में ना रहा देब तोहे सरऊ हम। अबहिन ना नशा उतरल सरऊ, यही बाइक पकड़, चल तोके स्टेशन छोड़ के आवत है हम। उठ, उठ सारे, उठ, उठ, खड़ा हो, उठ ना पावत है, चल सारे। उठा सारे, अगर तोहार नशा उतरियो होत, है बाइक पकड़, तुरंत तू परदेश भागा, अपने घरे तोहे रहे ना देब। परदेश भागी? चल सारे, तोके स्टेशन पर छोड़ के आई, उठ। सरऊ बिवाह ले बाटे हम तू। देख, सामने उहे स्टेशन देखात हो, अब ट्रेन आई, बैठ के चला जाए, 1000 रुपया ले, हम चलब तब प्लेटफार्म टिकट लेवे खोई हम्मे। ठीक बा बाबू। आराम से जाए। देख, उहे सामने स्टेशन बाटे, तो ट्रेन आवे वाली बाटे, है ले 1000 रुपया, खात पियत निकल जाए। ठीक बा। तना बढ़िया शरीर रहा, सरऊ दारू पी खराब करना आवत है यार। गोड़ धरत हई। जो खुश रहो भैया, जो। का भैया, केहर से आवत है यार? मर्दवा, तोहार लड़िका अत करे रहा, अपने लड़िका के स्टेशन छोड़ के आवत है। स्टेशन छोड़ के आवत है? तब का? हमहू सोनुआ के स्टेशन छोड़ के आवत है। ई कवन पाप कइ दिया मर्दवा? करे भैया जुगनू, स्टेशन अब तोने सारे देखाते ना हैं। का पता भैया, ट्रेनिया आयल हो, दोनों मिला चल गयल हो। कहाँ भेजे रहे थे अपने लड़िका के? ओके हम बम्बई भेजे रहे। अरे सारे, हमार दिल्ली जात रहे, एक ट्रेनिया दोनों मिला कैसे चला गए? तब चला स्टेशन के पीछे में देखिए। चल। झिंगना सारे, आज दारू पिए में मजा आइए। सरऊ लोग, तोहन लोग स्टेशन में आप दोस्ती निभावत है, कमाए जाए कहे सरऊ लोग दोस्ती निभावत है। कहाँ जात है बुढ़ऊ? जात है धंधा पर, और कहाँ जात है? धंधा जात है, नमक ना बाटे, 50 रुपया दे जा। कहाँ 50 रुपया बा? देखत है धंधा चलता है ना बा, जात है रोज लौटा के लेके चला आवत है, महीना में काट बिचत बा, कहाँ 50 रुपया दे देई? तब का करे जाले, रोज सुबह से निकल जाले? तो का करी, घरा बैठ का करब? तो घरे बैठे तो का करे जात है कमाए, जब पैसो ना होता? तोहरे कहे से घरा बैठब? नहीं। घरा बैठ के काम चली आए हो। पैसो दा। पैसा ना हो। तब का करे जात है? जात है, अगर आज बिची उची तब लाइक पैसा दे देब, नमक ले लू। ए, कुर्सी ले ला भैया, कुर्सी, प्लास्टिक के कुर्सी, बहुत मजबूत कुर्सी है, 1 साल गारंटी है, ले ला भैया। ए चाचा। का भैया? कुर्सिया कैसे बेचत है यार? 500 के एक ठे। 500 के एक ठे? अरे, 1 साल गारंटी भैया, 1 साल में जय दाएं तोड़बे, तय दाएं तो हम नहीं लाग देब। नहीं लाग देबे? तब का? एक ठे हमार काम कर देबे? बतावा। हम जात ही अपने बाऊ के लिया का, सिर्फ हमरे बाऊ से कह दे 1000 के एक कुर्सी हो। नहीं भैया, देखा, हम गरीब दुखिया भले है, धंधा करत है, हम झूठ बोले ना जाब भैया। बोल दे चाचा। तो हमार उमन कौन फायदा होई? तो हम 100 रुपया एक्स्ट्रा देत हई। 100 रुपया एक्स्ट्रा दे देते हैं? हाँ, ले। चलो ठीक हो, तब हम बोल देब। हम अपने बाऊ के लिया का आवत है। तुरंत लिया का आवा। हे बाऊ। का रे? वहीं एक पिला कुर्सी बेचे आबा, 1000 के एक कुर्सी देत हो, बहुत मजबूत हो, का तो 1 साल में तू जय दाएं तोड़बे, तय दाएं तोहे नई नई ला ला देब। बैठ सारे। हाँ। चल देखी। चला। कैसे कुर्सी देत है भैया? 1000 के एक ठे भैया। इतना महंग काहे देत है? अरे भैया, बहुत मजबूत कुर्सी हो, 1 साल गारंटी हो, 1 साल में जय दाएं कुर्सी टूट जाई, तय दाएं तो हम नहीं लाग देब। चला ठीक भाई, पैसा पकड़ा, कुर्सी हमें दे। लावा, उठा ले ऊपर वाली। ले बेटा। ए भैया, ले कुर्सी। ए चाचा। का हो? पैसवा हमार 500 रुपया देबे? हाँ भैया, ले। अरे राजू, तोहरे नाते त हम 100 रुपया कमा ले है। ठीक हो जा। ए भैया, बिन्ने से कुछ खाए ना है, 2-4 रुपया भीख दे देता। करे सारे बिगड़े सही जाते, कत्तो कमाते धमाते, ढंग से खाते, सरऊ आए हैं भीख मांगे। हट सारे। आवा हे भैया, बहिनी, कुर्सी ले ले जा। ए बुढ़ऊ, ए! का भैया? है अपन खराब कुर्सी पकड़ा, हमारे 1000 रुपया दे। 1000 रुपया दे? हाँ। को भैया, हमरे 600 रुपया होए बा। हाँ, तो 600 रुपया दे, हम कुर्सियो तोहे ना देब। अरे भैया, कुर्सियो ले लेबे, पैसो ले लेबे। का भाई चाचा? देखा थे भैया, कुर्सियो ले लेहन, पैसो छोड़ लेहन। अरे चाचा, ई सब पैसा वाले हैं, पैसा वाले के ना लूट पइहें, जब लूटिहें गरीबे के लूटिहें। तू एक काम करा चाचा, हम जात रहे बैंक में पैसा जमा करे, हमरे पास पैसा बहुत बा, यही तू एक गड्डी ले ला, जाके बढ़िया शोरूम खोला, अपन बैठ के वहीं बेचा। ठीक भैया। हे भैया, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, है तू पैसो ले ला, है अपन कुर्सियो ले ला। देखा है बहन, तुहन लोगन इंसानियत वाला काम करा है भैया। अरे हे सारे, हमार का छोड़ के लग भाग गए रे। ए चाचा, चाचा हो, ए चाचा। का भइया चिल्लात है? हमार गेहूं ना कलो चाचा, तनी काटे काट देता। मर्दवा, हमार 6 महीना दवाई चलत हो, देखत है हम परेशान है, बीमार है, खुदे गेहूं काट पाइब? देख लेते तोहरे घर में लड़कवन हो, परिवारवा में केवल लइके काट देता, हाली हाली लपक के। हमार लड़कवा सुनी त और अब हमें चार गारी देई, गेहूं वहूं काटे ना जात। देख ले चाचा, काट दे, हमार गेहूं कटी गई, सबकर अगले बगले कट गया हो। मर्दवा तोहसे बड़ा हीरो है ऊ। का काट दे? गेहूं काटे को भइया, तनके अपने बाबू से लेके चलता, काट देता। जब इन कहा था हम गेहूं ना काटत है, ये समय हमार तबीयत खराब होत, यहाँ आया कोट पैंट पहन के रोब झारे। तो तोहे ही चलता काट देता। जो यार, हमने गेहूं ना काटत है, जो। ना काटत है? ना। मतलब तुम लोग गेहूं ना काटबे केहू के? ना। नहीं यार। चला ठीक, मत काटा। हाँ, जा। के बाटे घरा में? तनी बाहरवा निकरा। साहब नमस्ते। नमस्ते, थाने चला। का करे साहब? आज से 3 साल पहले कत्तो झगड़ा करे रहा, तोहरे ऊपर मुकदमा भा रहा, आज मुकदमा रीओपन भा बाटे, थाने तुरंत चला। नहीं साहब, हम कहियो झगड़ा केहू से ना करे हई। हमसे बहसबाजी मत करा, चुपचाप थाने चला। थाने चली? हाँ। साहब, हम झगड़ा त ना करे केहू से। चला बाबू, बताए, चला, चल लड़के, तू चल। ये बैठा तो लोगन। साहब, यही कागज पकड़ा, हमरा मुक्किल के छोड़ दा। ठीक साहब। अरे चाचा, तुम लोग ये कैसे बैठल है? अरे साहब, का बताई साहब, 3 साल मुकदमा बता के पकड़ लाए हैं हमने के। का भयो साहब? 3 साल पहले इन्हें लोगन मार करे रहन, के मुकदमा करे रहा, मुकदमा रीओपन में तब लिया का लही? चला ठीक, हमार मुक्किल छोड़ा। ठीक बा। वकील साहब, एक ठे बात सुन ले। का हो चाचा? हे वकील साहब, कैसो हमने बाप पूत के छोड़ाए लेता, तोहार बहुत एहसान मानित। अब पता न कैसन केस लाग, हमें का पता। झूठे मूठे कहियो हम मार कैले ना है। दरोगा साहब कहत हन 3 साल पहले मार करे है और मार झगड़ा हम केहू से करबे ना करे। कैसो छोड़ा लो वकील साहब। अब अच्छा बतियाई। दरोगा साहब तनी यहाँ आवा तो। हाँ वकील साहब, बतावा। का बात हो, काहे बैठा है यार? 3 साल पहले इन्हें लोगन कत्तो झगड़ा करे रहन, एक मिला मुकदमा करे रहा, मुकदमा रीओपन भइल बा। अरे तो खर्चा बर्चा लाई छोड़ दे ना। हम खर्चा बर्चा ना लेला, कोर्ट से आदेश लेके आवा, उनके हम तुरंत छोड़ देत हई। ठीक हो, अच्छा। चाचा तनी यहाँ आवा तो। ओ चाचा। हाँ। वो तो बड़ा भारी मामला बतावत हन, कहत हन 50,000 रुपया लागी। अरे भैया, कैसो यहाँ छोड़ा के लाई चला, दिहाड़ी उहाड़ी करी तोहार पैसा दे देब हम। चला ठीक हो, अच्छा। दरोगा साहब। हाँ वकील साहब। चाचा को इनके लड़किया के हमरे जिम्मेदारी छोड़ दे, अबे कोर्ट खुली, हम कागज लाके तुम्हें दे देब। ठीक बा वकील साहब, लिया जा। चला चाचा। चल भैया। वकील साहब, अबहिन तोहार गेहूं ना कटा होई। कहाँ कटल अबहिन? हे झिंगन, दू हसुआ लेके आओ, चली वकील साहब खेते में पूरा गेहूं काट के बांध के दाए दी भैया इनकर। ठीक बा बाबू। वकील साहब चिंता मत करा, तोहार गेहूं अब काट के बांध के दाए देत हई हम। ठीक हो चाचा, जा। को चाचा, वहीं धान आ गए? वकील साहब, कुल बांध के लाके गांज ले, ट्रैक्टर आवत होई, अब दावत हई। को भैया, अबहिन तक दाए ना मर्दबा? अबहिन कहाँ दायन? को वकील साहब, कैसन तोहे भैया कहत हैं? अरे चाचा, तोहरे अंदर अकड़ ढेर होई रहा, तोहे सुधारे बदे हम अपने भाई के पुलिस बनाए रहे। भाई पुलिस बनाए रहे? हाँ, ओके दाए दे, दाए चला जाए घरे तोहन लोगन। ई कवन काम फान है, चूतिया बना एकदम आवत है, कटवावत है। औकात में रहल करा, औकात से ज्यादा कूद ना जा, तोहर पूत कूदत रहे ना, सुधार दे। चला ठीक है।